मुकेश अंबानी के बंगलवा हमरे तो बा। हाँ रे। अरे बिटिया। अरे तोहरे आन्हर पेले बाटे, ऊपर आ गई। अरे ढेर दिन बीत रे गइले, पिया के संदेश न अइले। अरे ढेर दिन बीती गइले, पिया के संदेश बस, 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 अन्हरी चुप, हम गावत हई। का करी बिटिया, गला नहीं चलत। हाँ। अरे मोरे सखिया रे, केकरा नजरिया हमनी प लागल ए राम। अरे मोरे सखिया रे, केकरा नजरिया हमनी प लागल ए राम। अरे बिटिया, तनी के काम पहुँच गया का? घर द्वार गाना गाना बढ़िया। हाँ। हमार गला नहीं चलत। गाना गाई? हाँ, गावा। लहदा। हाँ। पियवा पटना बाटे। आहा। आहा। पियवा पटना बाटे, आहा। आ देवरा ढोढ़ी चटना बाटे। अरे बिटिया, तोर मुहना किधर बा? इधर बा। कहाँ? अरे इधर रे। और नीक के गावा, गाँव पहुँच गया बा। और नीक का? हाँ, चला। अरे झुमका झुलनी देबो। आहा। ये तोर बुढ़ापा में जवानी आवत है ना रो। चल हाथ धर पर। हाँ, चल। अरे झुमका झुलनी देब देब कर धनिया वही नगीनिया के ना, दिलवा देब नाही राजा वही नगीनिया के ना। ऐसन गावा, बहुत बढ़िया गाया बिटिया, तबे क्यों भीख दे नहीं दे। हे माई, हाँ। एगो घर देखाई देत ह। हाँ। चले के? चला बिटिया, चला। आता? चला। घर में नर चाहे नारी, चाहे कक्कू, चाहे काकी, जौन कुछ हो सब दे दे, हमार ले ल्या। कोई बा घर में हो, नर चाहे नारी, चाहे कक्कू, चाहे काकी। अरे चार दिन से भूखा, हमर भौजी के पेट में बच्चा बा, भुखाई बिया, दे दे। तोर माई है, तोर भौजी। सुबेरे सुबेरे पहुँची है। ऐ दे दा कक्की कुछ, भूख लगल हा, चार दिन से नाई खाए बाटी जा। ए बिटिया, हमरे बहुत बैठास लागत है। बैठ जाए। कहाँ? अरे बुढ़ंटिया, चल दूसरे घरे। बैठे दे बिटिया। अरे। आय रे। आए लोग भीख मांगे, के लोग आराम फरमावे। चल। का बिटिया, गलत जगह बैठ गई। चल, मिल गला। मिल गया? हाँ। अरे, गलत जगह रास्ता। का मिलल? चल, एक पाउच दरुओ ले ली। बिटिया, का मिला? कुरकुरा। पाउच ले ली, जगह से गन से मार दे। अबे कई घर का, पेटवा भरा, बस चखने मिलला। अबे पौआ के जुगाड़ नाई भला। पौआ न मिले का आज? लगत है 70 वाली के जुगाड़ नाई है। कहीं पहुँचे हैं। बहुत थकाई लागत है बिटिया, पहुँच गया हो। हाँ, बैठ जा। अरे बिटिया। अरे तोहरे आन्हर पेले बाटे, ऊपर आइ बैठी बाटू। अरे माई, तोके बुढ़ापा में नाई देखाता, जवान जवान पर बैठ जात हई। देखात ना है बिटिया। तो ऐसे तो अगर देखो तो देखाते नहीं होता। ऐसे में नहीं लग चला तू, तू अन्हरे उन्हरे के लग चलत या भीख मांगे तू। हे, तहार माई होता का छोड़ देता? हट्टी कट्टी होई के तू भीख मांगत या अन्हरे मनई के लिए जाके तू, ताकि भीख मिले तोका। ए बिटिया, कहूँ ना लड़ा, कौनो पुलिस उलिस वाला तो नवा? हैं? कौनो पुलिस वाला तो नवा आई? ना आई रे, बस। चल। मार मादर चोद का। भीख मांगे पर्वत कह दे यहाँ। हाँ, माई। हाँ। चल बैठता है जे। कहाँ? है जे बोलावत है यहाँ। अब के कोनो ना यहाँ। हमार पुलिस वाला के देखे फाटा था। तो हाँ। अरे बैठा। अरे ये जे बैठो, मेरे कलेजवा पर बैठा भी तो, के तो लेके एकदम। अरे तेरी की, हाँ, नीचे में तू बैठ, वही लायक है ये है। बैठ। कोई बा हो घर में, नर चाहे नारी, चाहे कक्का, चाहे काकी, चाहे भौजी, चाहे भैया। अरे भिक्षा दे दा। अरे यहाँ चिल्लात है, देखी तो। का हो, काहे चिल्लात यहाँ? ए बहिनी, चार दिन से नाई खइले बाटे। हे बहिनी, हमरे माई के पेट में बुढ़ापा में बचना बा, यही खातिर खियावे खातिर भीख मांगत हई, दे दा। हम कहत हई, इतनी हट्टी कट्टी, ताजी, जवान, खूबसूरत, कम से कम अगर ना कतहूँ एक ही नौकरी करत होतू ना, तबो कमाए खियाए लेतू। अरे हरजाई हो, तारे 10 रुपया खातिर ऑफिस खोल के बैठ जाई, देवे के है तो दा। आए यहाँ भीख मांगे, और रुआब इतना बड़ा बात है, आए हमरे घरे मंगाऊ आए यहाँ रुआब। बतावा हो, तू इतना बोल दहलू, नौकरिया से ज्यादा हम एमन पैसा कमा लेना। हाँ, तबे मुँह उठाए गले गले मुँह मारत फिरत रहत हूँ ना। हे निर्गुण गाइना, हाँ। अपने संगीत से पैसा कमाइना, ज्यादा बोलबू? हाँ, अपने संगीत से पैसा कमा। कहाँ लड़त यहाँ रे? हे माई, हे माई, एगो इनके गाना सुना देता ना कि सुना कि केकरे मेहनत से पैसा कमात हई। रोज का हम 10,000 रुपया कमाई ना, ई का बोले, इनका जैसा खरीद लेब, ना लेके ना खरीद लेब। अरे चोली के नीचे क्या है? चली घरे। अरे गनवा गा देता ना। दइहे? हाँ, दीहे। अच्छा। देखो, हमार माई गाना गावत है, हम बैठत हई, चला। हाँ, बैठ जा। बैठो। हाँ, बैठ गए नहीं रे, तू गा। अरे चोली के पीछे क्या है, चोली के पीछे क्या है, चोली में दिल है मेरा, चोली में दिल है मेरा, वो दिल देंगे अपने भतार को। देखा, हमार माई बुढ़ापे का सिंगर हिया। हाँ, उ तो देखा, तोहरी के ना आजकल ना चोर चमार बहुत घूमत हा। ऐसे आवत ही दिने में भीख मांगे, हे? आ दिने में देखे रहत ही, आ रतिया में आवत ही, घरा लूट के लेके चला जात ही। करा, कहाँ बाटू हो तू? अरे रुक माई, ये हमके चोर चोट्टिन कहे बाटे, रुक। तोहके चोर चोट्टिन देखात हई। और का, देखत गया आजकल। ए, तोहरे जैसा बिल्डिंग हमरे बम्बई में 10 ठे ह। तो 10 ठे ह, तब का गाँव में उठाए के मांगे चली जाए? हमार बचपन का धंधा ह। हाँ, धंधा। ऐसे धंधा, बिल्डिंग ऐसे ना खड़ी कैले। अच्छा, ये बतावा, गली, गली, गाँव, गाँव। एक मिनट। बिटिया रे, काहे लड़त गई, बतावा। ई हमके चोट्टिन बोलनी है। अरे बोले जा, मुकेश अंबानी के बंगलवा हमरे तो बा। हाँ रे, मुकेश अंबानी का आदर्श जुहू चौपाटी वाला हम ही लोग तो लिखवा लिए हैं। दे के न ले के खाली पेल जा। चल। भतार काटक, आए यहाँ भीख मांगे, दिन भर मंगिहे भीख और रात के यहाँ घरे लूट के लेके चली जइहें।